अमवा महुआ बौराई लागल, अरे अमवा महुआ बौराई लागल। मन अउतई फागुनवा पगलाई लागल, मन अउतई फागुनवा पगलाई लागल। उपरी अउ लकड़ी झुराई लागल, हाँ, उपरी अउ लकड़ी झुराई लागल। मन अउतई फागुनवा बौराई लागल, मन अउतई फागुनवा बौराई लागल। चला हो भैया होलिका फूकै। चला हो भैया होलिका फूकै। आहि रे मोरी मैया, गौवा कुल लवंडवा आवत है हमरी जान होलिकावा फूकै। चला हो भैया होलिका फूकै। हाँ, होलिकवे वाले हुअबई कर। हमई लागत बा बहिनी, गौवा में गोहराई के यही वरिया का आवत है। राम धे कहत हई बहिनी, ई होलिका के चक्कर में ये लौंडवे हमरे गौवा के एतना नुकसान कई दिया थे कि काव बताई तुमसे। काव बताई बहिनी, परैया हमार मड़ैया टूट गई रही इंजनवा वाली। सोचे रहन बहिनी 8-10 आटा सरपत खरीद लेबै कि छनिया मा के बसवा वसवा रहबै करे, अपन छवाई लेब छनिया। ला इनका हैया पकड़े लौंडवे जवन है, बड़ेरिया सहित हमार छनिया उठाई लई गए हैं और धई दीन होलिकवा में बरि गए बहिनी। बहिनी छनिया जवन फूकिन तवन फूकबै किहिन, वह वैसे वैसे दुई भिटहुर तैयार किए रहन परुइयो। जाने लिया बहिनी, एक भिटहुर पूरा उठाई लई गए हैं, भिटहुरवा हमार फूक दीन बरि गए वही होलिकवा में। एक मारा बहिनी आज हम आपन भिटहुरवे रखावत हई। बले बहिनी होलिका जली न जाए, तबले हियाँ से हम डुअलब ना। देखी थी अब की हमार कंडी कैसे लइके जात है, इनका हैया माई पकड़ पकड़ लइके जाए। अरे बहिनी, 2, 4, 10 कंडी त हम खुशी मना के वैसे दई दी थी, त भिटहुरवा फूंके कवन जरूरत रहत है नदी गाड़न का। आवा अब की हमार भिटहुर लइके जाए, मारे यहाँ अत्ति कई देहे यहाँ दहिजरा का पूत है। हम कही थी बहिनी, टूट फूट लकड़ी रहे वका लइके जाए धई दिए बरी जाए, खर पात खराब भर है वका लई जाए धई दिए बरी जाए। बहिनी नीक नीक लकड़ी, नीक नीक खरपतवार लई जाए, लई जाए फूंक दिया थे होलिकवा में। बिहे तवा बहिनी, दखिनाही 10 आटा सरपत काटे रही परुइया। राम धे कहत है बहिनी, मोहरवा पर से उठाई लई गए पाँच आटा सरपत, दखिनाही देखिन न पाइस। और ललकी के बहिनी, ललकी के पटरा चिराए रही बहिनी, तख्ता बनवावे ताई पटरा, वही दुआरवै धरे रही। यह जानी लिया बहिनी, एक्का पटरा नाई छोड़िन दहिजरा का पूत है, कुली लई गए होलिकवा में धई दिहिन बरी गवा। बतावा बहिनी, यह कौन अंधियरिया है? राम धे बहिनी, हम तो देखै नाई पायन कि हमार भिटहुरवा के लइके गवा है, नाई तो पचासन गारी देहे होइत यही। ये बहिनी, परका यहाँ तो अब की वही है। हाँ, यही के मारा हम यही अड्डा जमाए है आज। अब की देखी थी कैसे लई जात है हमार भिटहुर। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे ई के आ बहिनी, आंधी तूफान ऐसा आवत बा। अरे ए बड़की जिज्जी, अरे ई तो दखिनाही हुए। का बा रे दखिनाही, का बा, तूफान एक्सप्रेस खान चली है? जा बड़की जिज्जी, तू जवन बात करत हू। अरे होलिकवा फूका जात बा, चलबो ना बल्लवा छोड़े? अरे हाँ दखिनहा बहिनी, बल्लवा तो छोड़े जाइन का बाय। तो चला हो बड़की जिज्जी, हमहू ललका जिज्जी जात है। हाँ बताए बहिनी, अब्बे चली जाबे तो वही हैया काटे हमार कुल कंडिये उठाई लई जहे परुइया खान। दखिनहा बहिनी, तोहरे सब जनी चला, तो चली जाई हमरे घर ले। तिनची हमरे बूढ़ा से कह दियो कि वही तखवा में बल्लवा धरे है। हाँ, और बुकौआ के लिदिया वही धरे है, कहुलम भरी के। वही खलवा पूजा वाला लोटाओ धरे है। बूढ़ा से हमरे कह दियो कुली लइके चली है, अब्बे हम आउब वही। कंडिया बहिनी झुराई गए बा, लावा खड़ियाए देते हो तब वही लागे आई। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, तब हमरे सब चलत है। मुला बड़की जिज्जी जल्दी आयु, तौने कुछ गाना बजाना करा जाए थोड़ी देर। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी जल्दी आओ, चला, चला। चला गेदहरा होलिका फूकै। चला, चला भैया होलिका फूकै। हीरे मोरी भैया, आवत है, आवत है। अब का करी बहिनी, चलत है वही भिटहुरवा पर बैठ जाबे लुकाए के। हाँ, यह सही रहे बहिनी। बस बहिनी ठिकाई गए, मुला बहिनी देखात है, लावा ओढ़िली टोकरिया तो एकदम ना देखाब। हाँ, बस अब ठीक बा। आज न छोड़ेंगे तुझे दन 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 दन, हे, आज न छोड़ेंगे तुझे दन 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 दन। हाँ? अरे बहिनी, बड़ी देर भय, कहाँ गए होलिकवा वाले सब? का जानी चला त नाई गए? नाही बहिनी, अइहे जरूर कंडी चोरावे। वही थोड़ी देर और देख ली, तब वही लागे जाब। का बताई बहिनी, कलिहा 12-1 बजे ले गोझिया बनायन है। अब हमरे बड़ी जोर औंघाई लागति बा आज। लावा एकाध नींद मारी तहुलक टोकरिया ओढ़ी के, को होलिकवा वाले अइहे तबले जागिन जाब। हाँ? अरे यार, ठिकाए गए भइया, परुइया कि ना, अबकियो दुइ भिटहुर लाग बा। अरे आवइ रे सुखवा सारे, आओ जल्दी, आओ। ए गवा जुगाड़। ए, कहाँ जुगाड़ होइगा हो बनवारी भइया? अरे सुखऊ सारे, देखत ना अहा, अबकियो दुइ भिटहुर लाग बा हियाँ। जा बनवारी भइया, बिना जाने तू तो परकि गवा हया। अरे जौने भौजी का होए अगर जान जइहैं ना, तो दुनो जने क हजामत बनइ दइहैं, हजामत। बक सुखवा सारे, का हियाँ केउ देखत बा? होए जे कहे होए, का हुआँ हमार होए? अरे बनवारी भइया, तबकिउ यही महका एक भिटहुर लइ गवा गा रहा। हाँ, हाँ, तबकिउ ठिकान रही, अबकिउ ठिकाइ गए। अबे बलाव निरहुआ का। अरे आवा हो निरहू भइया, आवा, आवा जल्दी। चला, कहाँ बा जुगाड़? वाह, भिटहुर देखात बा, उठाई लिया, लइ चला धरा, बारा जाए होलिका मा, सारे के देखा जाए। अरे बनवारी भइया, तगड़ा जुगाड़ कइ दिहा। जा, दुनो जने उठाई लिया मूड़े पर, लइके चला दन्न से। उठाई लिया हो निरहू भइया, जोर लगा के। हैया। जय बजरंग बली की। का रे सुखवा सारे, ई भिटहुरवा त कुछ ज्यादा ही गंभीर लागत बाय। अरे मरी मइया हो, लागत बा करिहइया वरिहइया ऐंठि जाए अब्बे। ए निरहू भइया, गंभीर तो हमहू के लागत बाटे, पर उइयाँ एतना गंभीर नाई रहा। अरे जल्दी लइ चलते सारे, नाई केहू देख ले ना त होइ जाए बवाल। हाँ, हाँ, बनवारी भइया, हाँ, चलत हई, चलत हई। अरे जलावा हो बनवारी भइया, जलावा होलिकवा। हाँ भइया, जल्दी जलावा, ना शुभ मुहूर्त निखरिन जाए। अरे बनवारी भइया, होलिकवा जलावा, तब फिर वही लागे नाच गाना हुए। हाँ, जलावा हो बनवारी बेटवा, जलावा, जलावा। जलाओ भइया, जलाओ, पूजा पाठ करी हमरे सब। एक बार जोर से बोला होलिका माई की जय हो। जय हो। अरे, मचिसवा का होइगा हमरे थैलिया मा से? लिया ले, मचिसवा भुलाए गया बनवारी भइया। अरे बनवारी बेटवा, टेंशन ना लिया, हम बीड़ी पीत ही, हम धरे हई माचिस थैलिया मा, है ना? लिया, बारा होलिकवा। ए लावा फिर छेदी काका, लावा मचिसवा। हाँ, लिया, लइ जा बारा। जय हो होलिका मइया की। बहिनी, मोटकी कहाँ गई? नाई देखाती बा हमका। अरे दखिनाही, ई मोटकी कहाँ गए? अरे हाँ अम्मा, सही कहती है, हमहू बड़की जीजी का नाई देखत हई कब्बे से। अरे दखिनाही, गए तो रहे तै बलावे बड़की जीजी का, आई नाई का? अरे ललका जीजी, बड़की जीजी हमसे कहिन कि तू चला, अब्बे हम आवत हई। का जनी अबहीं वही कंडिये ठढ़ियावती है। ए बहिनी, ई जून होई गए, जून ये कंडी ठढ़ियाई है। तब कहाँ गए बहिनी मोटकी? अरे अम्मा, जानती नहीं है, होली का माहौल चलत बा, इतना भीड़ इकट्ठा भई बा गाँव भरे के, यही कहूँ होइहैं। उबे करिहैं बल्लवा छोड़े। हाँ अम्मा, परेशान ना हुआ, यही कहूँ होइहैं बड़की जीजी। होलिका बरे लागे त उबे करिहैं दौरी। ठीक बा फिर। ए जलिगा, लज्जा होलिका माई की जय हो। जय हो। अरे मोरी मइया हो, ये बड़की जीजी होलिकवा में कैसे चली गई? अरे बनवारी भइया, बड़की भौजी बरिन। बक सारे सुखवा, उ मोटकी ना हुए, वह भिटहुरवा हुए। अरे बनवारी बेटवा, भिटहुर ना हुए, मोटकीन हुए, मोटकीन। अरे मोरी मइया हो, गोड़ लागो। अरे बचावा केहू, बरी जात हई। अरे बापा रे। ओ हिरे मोरी मइया, ई तो पूरा मोटकी हुए। हाँ बड़की जीजी, हाँ, हाँ बड़की जीजी, बचावत हई। अरे मोरी मइया रे, बरन! अरे झिनकुआ का बप्पा कहाँ आया? बचावा हो! अटकाऊ नाही तो। अरे तू होलिकवा में बैठ के काव करती रहिउ? अरे झिनकुआ का बप्पा, हम कंडी रखावे के मारे बैठी रहन भिटहुरवा में। हम ना जानी तो हम हियाँ कैसे आई गयन। अरे मोटकाऊ, ई भिटहुरवा त हमरे सब लइके आयन है, लादी लादी मुड़वा पे। बोला तू यहाँ कैसे आई गयू? अच्छा, त तू है असिल का चोरवा। अपने भिटहुर लाई के फूंक दिहा, तू का हैया माई पकड़ लिए। रुका, संझा के अब्बे हम तोहार खबर ली थी। अरे मेरे भैया, अरे बापा रे, बहुत जोर आँच लागत बा। अरे निखारा के हो। भले मोटका, भले बरा, केउ तुहका उतारे ना। भले बरी जा यही होलिका म तुहूँ, बचि जाबू त झगड़ा करबू हमसे। अरे बनवरिया बौराई गा है, अरे निखारू रे मोटकी का हमरे। अरे भैया बचा लिया भौजी का, बचा लिया। हाँ भैया बचा लिया। अरे बनवारी भैया, काहे ना पकड़ के घींच लिया था भौजी का? अरे सुखे भैया, मर जात हई, बचौते काहे नाई? खऊ सारे बचाया ना, नाहीं तुहका दुरुस्त कइ दियब। ए, तुहे बचावे मोटकऊ, जहाँ बच गई तहाँ तू झगड़ा करबू, मरबू, हमरे जीव का नरक कइ दियबू। यही कंडी के जाती। अरे नहीं, झिनकुआ का पप्पा, ऐसा अरे मटका, हम तो कहिए सोचत है तोसे मुक्ति मिल जाए, कौनो पातर पातर बढ़िया छरहर छरहर मेहरारू लाई। अरे नहीं झिनकुआ के पप्पा, ऐसा ना कहा, बचाई लिया हमका। अच्छा, पहिले मोटकी तै कसम खा कि हम तहिका बचा लियब, तब तै हमसे झगड़ा ना करबी। हाँ, झिनकुआ के पप्पा कसम खात हई, गंगा माई कसम खात हई, विद्या माई कसम खात हई, भगवती माई कसम खात हई, काली माई कसम खात हई, तोहरे माई कसम खात हई, आज के बाद तुसे झगड़ा ना करब, हमार बचा लिया झिनकुआ के पप्पा। Oh, no, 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 no.